मेहरारू ठीक नाहीं का तोहार? अरे, ये बहुत झगड़े मेहरारू मिले हैं। तो का मतलब तोहरो घरे झगड़ा होता है? अरे, बहुत तांडव एकदम कर देती है हमरे घर में एकदम से। जब तक झगड़ा नाहीं भरा, मुँहे मोह नाहीं रहो, लहरवा तो है लगाए रहो, दूसर क्यों लगाए रहा? हाँ, तो तू तो हमी ना घुसियाऊ है। हमसे नाहीं कुछ भवा अब ना, हम तो बतियाबे करा। तोसे नाहीं घरा में तो भवा झगड़वा, तू घर बाहरे खाऊ। चलत ही छोटका कहि देबे, आपन खाना बनाई, कहीं कुल घास उठाई लियाई जवन हउए। छोटका हो, ए छोटका। का दीदी? काउ करती है यार? अरे का करत ही? ये कुछ सामान फमान फैलाए के धरे हो, ये कुछ बाहरवा आवा। ई कहत रहे, जात ही हम खेते में और खाना बने खा लिया जाऊ, और कुल घसिया उठाई लियाऊ। नहा धोई तैयार होइ गयो? हाँ, तैयार है लाली यार। लिपस्टिक तोहार कुल होइ गया ना? ऐसे कैसे बोलत? सबेरे से हम खेते में रहे, अब का करे तू जात हो खेते में वहीं उल्टाई? जाई निराई लाई भटवा वटवा कुल। वाह, वेरी गुड। तोहरी के नाय चालाक मेहरारू अगर रहे तो घर दिन दहाड़े में आग लग जाए। ठीक है? का भवा? का सबेरे से हम खेते में घास हम नोच नाच के जब छोल छाल के आवत है, हम उठाई नहीं सकित का? अरे तो हम जाते 12 बजे पहले आई का? खाना बनवा, हम जात ही। ए, तो जवन तोहार काम बा, तू आपन काम करा, ठीक बा? खेते में हम जा, बड़ बड़वार हम हई। तो सबेरे में छोड़त के ना बड़ बड़वारी तोहार दिखत। तू जांगर चोराई के भगबू, भैंसी कोर पानी करे पर, तोकर हम ठीके ले आई क्या? सबेरे से हम लपटिया ना, दिमाग लगावा पहले आपन। दिमाग तू लगावा, घरे हम बैठी रहे, हम ना जाब। भैंसी कोर पानी करत है। हाँ, तू जा, वहाँ जाए ना, हम ना बनाउब खाना, जा। खाना बनाई के चली आऊ चुप मार के, हम जात ही। घंटा। घंटा? हाँ, घंटा। देखा, आपन वही लियाबू तो हम ना जा, आओ बनाई देब ना, चाप लो खूब करे रे। यही बिना तोरा हर चीज में जांगर चोरावत ही। देखा, अब सवेरे हम जो ना सब्जी में से घास फास निकाल के खाली जाते हैं, पालक लौटी बोले, जहीं घास उठा लिए ही होइ जाए इनकर काम। अब बने तो हमसे चपाई दे, बघाई जात जाबू, कुछ ना करत। रोज के रसोइया में का घुस गए तो नहीं लागत है ना, बिना 52 प्रकार के व्यंजन बना के तैयार करते हैं दलिद्दरी ने। पक, मौजत है आराम करे। आई ना, तनिका का निराई चली गई नहीं है, इतना इतना बड़ा घमंड होइ गवा बाटे। और हमका पूरा बैत बतावा, इतना उर्दी बोवा बाटे, अबे में पूरा घास भरा बा, कुल थमई निराई था, वो थोड़ू निरावै आवत हिन, उल्टा बेरी हमका सुनावत हिन इतना जवन हो। बड़ा ढेर दिन बाद दिखे हैं, हाल चाल पूछ ली। अरे भौजी, अरे का नमस्ते, हो का हाल चाल बा? खुश रहा भैया, बतावा। अरे भौजी, बड़ा ढेर दिन बाद दिखाई दे हो। अरे ढेर दिन बाद कहाँ, जब तू अउबे नहीं करता, देखबा कहाँ से हमका? अरे भौजी, का भो? और बतावा, हाल चाल बतावा, का हाल चाल? हाल चाल बढ़िया बा यार, और बतावा, तोहार लड़किया बच्चा कैसे हैं? लड़का बच्चा सब ठीक है, कुशल मंगल है। हाँ। और भैया कैसे हैं? भैया ठीक है यार, का बताई, हमार सुनत हैं का तो 2 साल हो गए गन परदेस ना। हाँ, ऐसन बात बा। घरे ना आई हैं। चला ठीक बा। और भौजी, भैया पैसा वैसा भेजे रहे हैं? नहीं यार, पैसा वैसा ना भेजते हैं, तबे तो परेशान है। एक जनी हमरे आइन, हमेशा ताना मारत रहथिन, छोटकऊ। भौजी कहा था हम दो चार गो साड़ी उड़ी ले आई। तू का साड़ी लियउबा भैया, साड़ी देबा बाद में सब तोहार में ताना मारे लगी हैं। चाची घरे काम करत हैं। उनके पता नहीं चले, हम जाके ले आवत हैं। अच्छा बतावा। हाँ, बोल। अब बताओ चाची से। कहत यही, हाँ, का? जब तक बियाहे जब आए रहे, दोंगे आए रहे, खूब आड़े ओड़े बोलाई बोलाई बतियात रहा। और जब बतियाई समय आए, अब घरे केहू ना, तू हमसे बतियाबे नहीं करता। अरे का करी भौजी? डेरात है का मेहरारू के? नहीं, डेरात तो ना है, पता बा उन्हें, अबे पता चल जाए ना तो हंगामा कर दिए हैं। का हंगामा करे हैं? मेहरारू ठीक ना इनका तोहार? अरे, ये बहुत झगड़े में मेहरारू मिले हैं। तो का मतलब तोहरो घरे झगड़ा होता है? अरे, बहुत तांडव एकदम कर देते हैं हमरे घर में एकदम से। हाँ, माई एकदम परेशान रहत है। काती एक दिन चला कतौ घुमाई लिया बा। चला, टाइम मिली तो हम बताई। टाइम मिलत बताया। हाँ, ठीक है। चला ठीक बा भैया, और सब बढ़िया बाटे? हाँ भौजी, और सब ठीक बा, कुशल मंगल बा। कपड़ा धो के छोड़ दे हैं, न कहीं कपड़ा फैलाया जाए, कुल हमरे माथे मड़ दे ये। हाँ, अउ कहा, इन्हें कुछ बोलब बेकार ही है, बोल देना हरहराइ के लड़ लेती हमसे ये। ये चाची है। का भैया? ये झगड़ा भरा है ने? हाँ। चाची जाए कौन, बड़की अम्मी जाए कौन से बतलात है? तो काम ना करेंगे इन खेते में? बैठ के बतलात है। अच्छा, तो यही के नाती ये जल्दी से तसला फसल लेके तैयार भई ने। टाइम वो नहीं रहे ना? हाँ। वो जो पातर के लड़कियों गोरका का? हाँ। वो से बतियात हीन? हाँ। अच्छा, चला तू। ठीक बा। चला तो हम बताई थे नहीं। अब्बे बताती, ये जांगर चोराए के गई ने खेते में, आ हमें कहा थे खाना बनाए नहीं आवे। अरे बताओ, खेते में से घास हम निकाल के आए रहे, चाहे तो हम फेंक नहीं आई होई, तो ये घरे में पालक लौटी बोले रुका। नहीं, हम बताई थे, हम काम करब बाद में, पहले हम इनका खबर ले ले। जानत हिया भैया? हाँ भौजी, बोला। आजकल ना अच्छा, हम तू केतनो अच्छा बन के रहबे, लेकिन ना लोग के नजर में ना बुरा ही समझ में आई। अच्छा। हाँ, ये बतिया तो बा भौजी। ए माई, यहाँ बैठी हैं। कहत रहे चला का दिन कतौ घूम जाई यार। हाँ, द खुरपिया द, हम घसिया छोल दी। ला, तू आराम से बैठा। बताई थी हम जौन आशिकी यहाँ लड़त हैं। निकाल ना। हाँ? कितना बढ़िया घास छोला था तू ना। हाँ भौजी। हाँ। का हो हे? हाँ? का तू हो? हाँ? सासू तोर मोर पतोह से नाता, नदी ग्यारू आए हैं यहाँ। को तोरे लाज ना लागत? तू आई हो, कवन ये घास बा? घास बा बैगने में छोले है और तू केथा बिना आई है? अरे हम तो भौजी से बतियावे आए हैं। भौजी से बतियाए आई है। सुना, खबरदार से केस तू डंडा उठावत या हुआ। भागिन जाया यहाँ से। काहे? भाग जा। का तू हम भौजी से बतियावत ही ना। चल निकल यहाँ से। तो हमरे सबके बीच में जिन आवा करा। दल इधर का जिन। जिन आवा करा। का कइले है ना हमारा बेचारा गाँव देवर रह रच के हाल चाल। ही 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 लगी आओ यहाँ। ही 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 लगी है। खा बतियाई ले, खाई ले जन का। हम बतियाए तो नेवर हो जात है। बतिया ना तो हम बतियाई बिन के मना के है सब, तब तो जब तक झगड़ा नाहीं भरा, मुँहे मुँह नाहीं रहो, लहरवा तो हई लगाए रहो, दूसर केहू लगाए रहा? हाँ, तो तू केथा बिना घुसियाऊ है? हमसे नाहीं कुछ भवा ना, हम तो बतियाबे करा। तोसे नाहीं घर में तो भवा झगड़वा, तू घर बाहरे खाऊ का? घर में भवा तो भवा बा, कब कहेंगे तू मनबे करू, ओका छोड़ तो दूसरे से तो लगई हो बतियात हो। तोरी की नाहीं। हमरे की नाहीं क्या? तोरी की नाहीं, अपने की नाहीं समझ लेउ। घरे काम को चाहे बाहर में जाए, काम हम कइ के आवत है, बैगन में का हम सब्जी पर जोता, घास निकाले आए, खाली छो छो आवे। कहाँ ना आवे, सासू तोर मोर पतोहू से नाता, तेरा आशा लगा तोर मोर पतोहू से नाता, हम नाता नाहीं लगाए हैं, नाता लगाए हुआ है, किसी लगे बतियात हूँ। हमार बात व्यवहार सब जानत हम कैसन है। जवन बात व्यवहार बनवा तू सब पता बा अच्छे से। और तू जैसन हऊ ना दुनिया जानत है, जा। हमसे कहाँ जा जिन जानू यहीं। जाओ अपन घास छोला चाहे जिन छोला, भाड़े में जा, अब हम नहीं आइब खेते में, हाँ, जा। काम तो होइ गया बाबा ना। हाँ, पर कुल करही, हम जात काम तो होइ गया, अब दबरस कचर कचर कैलू है। हे, हे, लपटियान है कब से, लाज लागत नहीं, दलिद्दर। जा, जा तो बड़े फरारे ने, तोहे पता चले, घरे हो 52 प्रकार खाना खाए, तोहर आतिये जस जुड़ा जाए, याद करू हमें। कुकुर का जनी कहाँ का। ला, खुरपी वो भगोना ही छोड़ दीन, आई है निया बतियाए। आव नदी गाड़ू तोहरे घर हूँ हम। बताई थे ना, जब हमरे घरे झगड़ा भवा, तो केथा बिना आत ना हमरे जेठानी से बतियाए। का करे जब अपने सोना खोटा बा ना, दूसरे का बोले? वो तो लड़किया लफाड़ी है, उनसे क्यों बोले, वो तो बतियाबे करी। लाली लिपस्टिक लगा के तैयार हो चली यहीं खेते में, हमें का पता कि हाँ, वो बुलाए हैं पीछे पीछे। आवा, बनवाई तो खिवाई दे, बने के जस खियाई देब ने, बतावा। पानी सानी कुल भरे के पड़ा, सबेरे पाइप फैलावत आई हम, कुल करत आई हम, खाली इन्हें बनवा खियाम का निका फट जात है न कर। हैं? ला, जस का कह दे पता चले इन्हें, बने खिया देब खाइन जाइहीं। हैं? या बैठे हैं एक जने, इन्हें तो केहू घरे दुआरे से मतलब ही नहीं। का हो अम्मा? का भा? अब हम बोल दे तो काबू काहे तो लड़त है बड़की से? तू है तो मौज हाथ है, का भा? का भवा, रुका पहले हम कुछ बैठे बिना लई ले तोहसे, तब हम तोहसे बढ़िया से बतियाई। हम सीधी बात बताए तही, हमार बात सुने। बहुत होई गवा। जब हम सबेरे, अरे माई रे, एक तो ईंटा उबड़ खाबड़ जोन है घरे में धरा बा, काउ बताए किस्मतिया हमार उबड़ खाबड़, कुल छोड़ा। जब हम सबेरे गए खेते में भेजू हमें, जब अरे पल्लू लाई ले। पल्लू ले ले। यहाँ घरे की इज्जत बा, दूसरे से बतियात हमें पल्लू लेवावत ही। सबेरे जहाँ खेते में भेजू, कहे जो छोटकी खेते में जोन है कह के आओ, हाँ। बैगन में घास फास निकाले। जब हम घास निकाले, खाली घास हमें छोड़ दे रहे, खाना ओना उन्हें बनवे जब पड़ी रही घरे सबेरे से, तो उन्हें खाना बनवे कि नहीं? हाँ, बनवे के। हाँ? हाँ। अब हम जब जोन है रच के गए अंदर पानी पिए, तो कहते, "तू खाना बनवा, हम जाते बाहर से वहाँ खेते में से घास लेके आवे।" इतना उनका तप गई बाटे ये। तप गई, कुल छोड़ा, तप गई बा। जे हो, जोन है, का नाम है उनके बाऊ के? जिस झगड़वा भरा, हाँ? हाँ, तब का भत? ओकरे छोटके बेटवा से खेते में बतियात रहे, नूखी किनारे बैठ के। अरे हैं? माई, माई, खेते में बैठ हाँ, के? वो तो पड़ोसी के लड़किया रहा, ऐसे बता, कहे, "चाची हो, बड़की मम्मी ने वही जोन है, जेकरे यहाँ से तोरे झगड़वा भरा परसों ही है, वो से खूब कुचुर कुचुर लगी हैं, बतियात हैं। आ देखा, कल के कुछ होए अम्मा, हमें जिन बताओ कि हाँ, छोटका तुम्हें पता रहा, तू बताऊ ना है। देखा, ई कुल हमें जमत नहीं।" का हमें जमत का? जाए के समझावा तब हम का बोली? हमें नीक लगा है का? मतलब कि हमार बेटा ना एको है। सबको एकदम मनमाने उड़ जम लेहे हऊ। वो लेहे हऊ ना, लेहे हईन वो। तो हमें जिन लेहे हईन, वैसे के यहाँ कहूँ देखी देखा हो जाए तब का करब? हम ना निकलब, उनकर तू जिम्मेदारी ले, हम अपने आप की जिम्मेदारी लेते हैं। तब तक फोन लगावे। हाँ, लगावा, उन्हें बोले कि मेहरारू लिया है, जना है त हथवा से ना निकरि जाई, नकिया कटवाइ दे। नाही, मोबाइलिया त नाही लिहे है हम। जा लेके आवा। मोबाइलिया, अच्छा रुका, बैठी रहा। हाँ, जा लेके आवा। बैठी रहा, हम लेके आवत ही। अरे मोरी माई रे, रुका रहा। कहाँ से कुल बवाल आवत है? बवाल? जब घरे के मनइये बवाल करत है ना, तो बाहरे वाले तो मजा लेबे करे। हेलो, हाँ भैया प्रणाम। हाँ, हला अम्मा बतियाई। हाँ, ले। हाँ बच्ची। आवाज तेज नाहीं बा। हाँ। बच्ची, हाँ, कहा थे भैया, अब तोहार दुलहिन तो बहुत बेकार निकल गई बाटे है। आज बताए उनका ये जौन खंजाटी रहन है, ओनही के बेटवा से खूब बतलात बाटी है। अभी सोचे घरे में खाना पीना बनवाए के, अब छोटकी सबरा चली गई खेते में, वो खेते में से घरे आए तो गइन खेते में। अब बतावा गइन, अब ओसे इतना बतलात है, अच्छा लागत बा? ऐसन करा, तू लिया जा भैया, देख के मिले रहे। और भैया बोलत है तो हमसे लड़त हइन जाना। अरे हमसे इतना लड़त है जैसे होत है कि उनका सगाई, अब का बोली, अब बड़बड़वार है ना, हम तोसे कुछ बोल नहीं सकी। हाँ, अरे खूब लड़त नहीं, फोन कइके समझावा, हमें समझावे से कुछ न होए। हम तो छोटवार है, उन्हें हमें समझावे के चाहे, हम का समझाई? उन्हें समझावे गए खेते में, ओकरे सामने हमें लड़ लिहिन है। बताओ, हमार कौनो इज्जत ही नहीं आई बा। हाँ, ठीक बा, आवा, अब उनसे पूछा जिन, पूछे से सच न बताई देही, पूछा आई घरे। हाँ, चला ठीक बा, ये कुल रहा बात, हमके अम्मा से बताई दे, ना बिहान के कुछ होए तो कहबा जब घरे में रहत गया, कुल पता रहा, काहे नहीं बताऊ। हाँ, ठीक बा। रख दे, बस करा। हाँ, चला ठीक बा, पा लगी। ले। अब भले। हाँ, अब आवे, देखे अब। अब हम ना कहा जाए। हाँ, दुलहिन तो कैसे। ए भैया, पाइपिया हम फैलाए के आए ही अम्मा हो। अच्छा। हाँ, हम पाइप फैलाए ही, जाए दे। हाँ, अब जात बा पानी खेते में। सबेरे कहो हे, तू का हुआ है कि कब से नहीं बूढ़ा के तू चढ़ावत बढ़ावत हऊ, हाँ? का चढ़ावत बढ़ावत हऊ? देख ला, मुँह देख ला इनकर। कुतुर कुतुर तो बोलत बाटू, हाँ? काहे तू बतलात हऊ ओसे? अरे अम्मा, गाँव के पड़ोसी देवर हैं ना, आई गएन, कहा भौजी का हाल चाल बा? परदेस से आई बेचारा, अगर दुइ आखर हम बतियाए ले त का होई गया? या क्या तू घर में बतला तू? अरे तो कवन से हमरे लगे 15-20 मिनट रहे, कुल मिलाए के 2-3 मिनट रुका है बेचारा, बस। अच्छा। मतलब कि अब तो होई गई एकदम बही पार। बही पार का होई गए? सीधा कहा जवन ही चढ़ावत हुए तो हम चढ़त ही हऊ। एक नजरिया से दोनों पतोह के ना देखत ही हऊ। तो दोनों पतोह एक नजरिया से हइये ना देखब का? नहीं, इनकर बड़ा इज्जत बा, झोंटा खोल तोरे सामने बैठी हैं, गचर गचर लड़त ही हैं, इनका बड़ा इज्जत बाटे। अच्छा ही बतावा, हमें ज्यादा बोल अब का पर्दे के रानी बनत हिया? ना, इन्हें दिक्कत होत बा ना, हम मुँह खोल के बैठी है। हाँ, इनके नहीं हमार मुँह बा कि जो हमने दिखाई, अब इतनी सुंदर खाई तब ढाक लेता ही। अच्छा, अच्छा, अच्छा। देखावा ये। सुंदर तू हो, हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। हम केतना अच्छा काम कई ना, लेकिन तोहरे दुनो जने निगाह में कभऊ कवन काम तू, कवन काम का उल्टा तहू, तू हमें पहले ई बतावे। अच्छा, सोचा पहले हमार कमर पिराता। झगड़ा जिन करा। हाँ। अच्छा, खाना ना बनक ना है? खाना तो यही बनवत रही, कहा तू जा खेते में, हम खाना बनाई ना आई, हम गए उर्दी। अम्मा बताई ही के खाना बनवे बिना रहा घरे, अम्मा बताई। अच्छी बतावा, वो तो सबरहा के चली गई, वो हमके 4 दिन तब एक निकल गई खेते में। हाँ, 4 दिन निकल गई ना, तो हम गोबर उठाए, गोबर पाथे रहे, नहाए धोए, मुँह में कुछ ना आए ना, एक गिलास पानी ना पिए, चली गए खेते में। और ये गई रच के निराई चली आई सुबह, तो इनकर बड़ा नाम हो गया। तो तू निरावे गए तो का बतलाए लागू है? बतियाए लगे अम्मा, खेत कियारी हौ, रान पड़ोसी हन, डाड़े मेड़े जात हन, अगर बोल देन का भौजी का हाल चाल बा, कह दे भैया ठीक बा, इतने में का होइ गया? वो हमें भगाई ले गए कि ले चला गए हमें। इहे करबू एक दिन। हाँ, इहे चीज एक डरबा करबू। बोली बंद कराई दू कहत है। अरे हमरे बोली सबके जहर लागत है ना, ले समझावा तू। हाँ। हाँ, समझावा, हम नेवर लागित है, समझाए ले उन्हें। अम्मा हो, केहू के बतियाने से ना केहू के मन में पाप ना भर जा, जब आपन मन दिल साफ बा ना, केहू कुछ बिगाड़ ना सकत। तो एक बात समझाई दे। हाँ। हमार उम्र बीत गई बा, जे भाग जात है ना तो का एक दिन में नहीं कहत है, भाग गए। अब जेका देख ले तो सही रहे, तब वो खाली दूसरे निगाह में गलत दिखाई जाए, तू गन्हा जाओ सही रहे का से। ई तू नाई बोलत हऊ, ई तोहार जुबान ना चलत, ई छोटकी के जुबान चलता तोहरे जुबानी पे। मतलब? जितना वो तोहे सिखावता, उतना ही तू बोलत हऊ। मतलब कि हमार बुढ़ौती आई गई, हमें कुछ पता नहीं है। पता नहीं बा तो तू समझा पहिले, का हम घर में सोई के खात है? हमार मनसेधू नाई ना, हमार लड़किया पड़किया हमरे नाई हन, खात हमरे अकेले पेटवा बा? खात तो उनकर हन छोटका के, जौन एक परपरात बाटे। उनकर तो सुनबू ना, रेले रहबू हमही हमेशा। लड़किया पड़किया बदे जिन नाव लिहो। आज ना भगवान बिहान देबे के सही कहब ना, का बताई, इतना रुपया पैसा सब कुछ दे दे, हमार कुछ नाई। वो महीना में 2000 रुपया भेज दई, उनकर बड़ा नाम बा, उनके मेहरारू की इज्जत बा। तोसी बात किए कौन फायदा बा? रह जा, अपन तू देखा, हमहू अपन देखी। जा देख, देखाओ जा, कहबे न कर।